जा भाई, बेटवा जा। पतोह जानता ही हो। चला ना सबके घरे खाल है। अरे जा, हमरे घर ना, हमरे घर खाल ना है। चली बहिनी, जा, जा, जा तू, रुक्मणी, तू जा। हाँ, तू जा। अरे राम रे, थक जाइत है। आपन उमर समय रहा, खेते कियारी में कहाँ से कहाँ चली जात रहे। आजकल के बिटिया पतोह हईन, उहई निक निक तेल मसाला चाहे। रोज कहत रहे, "बहिनी जा चढ़ पे पालकी लेहे आवा, सब्जी बनाई तो रोज के खाई पी ले।" कहाँ सुनात बा, कवन भरोसा बा आज के दुनिया में? अच्छे अच्छे चले जात हन। हमार सख्त जना समय होइ गवा भैया, कई दिनक मेहमान हई, बड़े दिनक बाद लौटी हई खेते से। आज रुखमणी से रच के मिल लेई, बहुत नीक रही बेचारी। जहाँ देखे मावा आवा, मावा आवा। आज बेचारी से, अरे हे हमार रुखमणी बैठी है इनका। का बहिनी रुखमणी? का बहिनी, दस आई जाऊ? आए बहिनी, गए रहे खेतवा में, बड़े दिन मिले भरा। अच्छा, बैठा, बैठा, दुख ए बहिनी, अब चले चली बेला आई बा, बैठा, बैठा, पकड़ ला बहिनी। बैठ। रह जा बहिनी, रह जा। अरे रह जा बहिनी। आराम से बहिनी, आराम से। आए बहिनी। हम तो बुढ़ापा हो गयो का? ई आई गई रहे, यहाँ नहीं जानू। और बतावा रुखमणी, कैसे हाउ बहिनी? हम तो ठीक है। चश्मा लगा दी का बुढ़ऊ? हाँ बहिनी। अब माने लागन का? अरे बहिनी, पहिले जैसे हमार बुढ़ऊ नाई रहि गए, वही बियाहवा किए है। हाँ। बड़ा सासत करत हैं दोनों, बेटउआ पतोहिया दोनों। तबे बुढ़ऊ मनाहे लागन तो है। नहीं बहिनी, अब जानत हू बुढ़ऊ इतना चल फिर नाई पाउते हैं। इतना बुढ़ापा हो गया? हाँ बहिनी, तो दाना पानी, चाय पानी देइत बहिनी, अब उहै बुढ़ऊ नाई हैं, अब तो पूछै लगेन, "अरे बूढ़ा का भा बा?" तो बहिनी रही अखिया के बात ना, तो मोतियाबिंद भा रहा, जानो। अरे, हमरो होइ के बा मोतियाबिंद हो। अच्छा, अबे ऑपरेशनवा नाहीं कराई बहिनी हम। तो हाँ, तो बुढ़ऊ कराई दिहेन। हाँ। हमार के कराव, हमार बेटा अरे रुखमणी, टेंशन जिन ला। अरे हम जाब करावे तोहई बताई देब। चलो दुनो जनी खोई जाए। चल, ठीक। अरे रुखमणी, तोहार बड़ा याद आवत रहा बहिनी, तोहार बतिया नाई भूलत हमरे। जवन जात रही खेतवा में कहा, "हे बहिनी, अरे आवा यशोदा, आवा दहियवा खाई ले।" ई बतिया हमरे बड़ा याद रहत बहिनी। खाबू का दहियवा? नहीं बहिन, अब ऐसन हो ना, अब जांगर पहुँची, अब बुढ़ाई शरीर बा, डर लागत कहीं शीत बतास कई न दे बहिन। हाँ, हाँ, सही कहा। है न बहिन? हाँ, हाँ, बहिन। हाँ। हाँ, सही कहत हो बहिन। और बड़ा अपन सुनावा रुखमणी, कैसन बाहन बेटवा पतोह तोहार? हमार बेटवा पतोह बहुत नगद है। हाँ। हमार तो परदेस है। तो बहिनी तोहार ऐसे ऐसे करत है पतोहिया कि नहीं? अरे, भौरा चला दे थप्पड़। नाहीं करत बहिन। केका पतोहिया करत है? अरे का करत है? रुखमणी, हमार त पानी मांगब एक दइया, दसन दाई चिल्लाब, मनई आवत जात रही त कहे सुनत सो लजाए डराए दई दे। नहीं त पूछबै नाहीं करत बहिनी। अरे बहिनी, अरे रुखमणी, ढकेले जात बाटी। अरे रुखमणी, ऐसन है, ईटवा जवन देहे हऊ ना, त भुइयाँ खाल परत। हाँ, सही कहत हऊ। पकड़े रहा बहिनी। हाँ, पकड़े है तो, हाँ। बहिनी। अरे बहिनी, तू तो बहिनी, रुका। अब आराम मिला बहिनी रच के। हे बहिनी, और बतावा तब, तोहरे बिटिया उ फोन ओन किए रहीन? अरे बिटिया हमार के थारे फोन करे। आई होई रहीन बिट्टी कौदाई? नाही, अब अपने घाले परी यहाँ का करे। ए बहिनी, जब से यही आज चार दिन से ठंडिया पड़े लाग ना, ई जवन सीनवा हमार बा ना, ससिया फूलत हमार, ऐसा लागत अब हम चली। तो बहिना, हम हो जा, तू वहाँ पर आओ। हाँ। हम तो इतना नहीं। अरे रुखमणी, का करी, अबे हम बुढ़ान नाई रहे, ई दुखा हमई बुढ़वाए देस रुखमणी। अब भाई कहाँ तू बुढ़ापे बाटू अरे बहिनी। रुखमणी, उहै अब दुखा के आगे बहिनी बुढ़ापा ही होइ गए रुखमणी। 10,000 बहिनी, अब तू सही हऊ है। अब बुढ़ऊ मानत है, तू सही है। अरे बहिनी, उहै बुढ़ऊ नाई रह गन। हम तो कहत रहे रुखमणी, एक दिन आउतू हमरे बुढ़ऊ लगा हाल चाल होतै दुखा सुखा। केथा बदे बहिनी, हम तोरे बुढ़ऊ लगा हम पहुँच अरे उनके लगा जिन आऊ। ऐसन हऊ, ए रुखमणी, तू मोटान हऊ पतलान, हमरे फरियाद नाई हऊ बहिनी। हम तो मोटान हई है। अच्छा। ए बहिनी। हमरे फरियाद बाटे। ए बहिनी, तू हे सोने पहनो का? हाँ। अच्छा, के बनवाइस रुखमणी? अरे बेटउआ बनवा के देहे। अच्छा बहिनी, तोहार बेटवा बड़ा लायक हन बहिनी। हाँ। हमार लायक ना हन बहिनी। इतना बड़ा बा कनवा कैसे पहने? बहिनी, एक बित्ता का रोवे लागू बहिनी? अरे बहिनी। अरे तो बुढ़ऊ के देखा ना, का रोवत हऊ? अरे बहिनी, बुढ़ऊ केकर कमाई पावइ? जौन पहलवा कमा कमा रखे रहे। अरे बहिनी, कुल औंठवा लगवाइ के लइ लेहेस। ए, कैसा तोरा, कैसा बेटवा तोहार बहुत नीक रहा। जब से पतोहिया आई ने, तब से हमरे बेटउआ के मतिया ही मार देहेस। जैसे तू मारे रहू मतिया। हे रुखमणी, अब उ जिन दोहरावा हो। काहे बहिनी? अब जब हमरे तू किहू त अच्छा लाग, पतोहिया बेटउआ करें त काहे खराब लागत बा? हे रुखमणी, चार दिन के जिंदगी बा। हाँ, हाँ। आए रहे खेते कियारी, हम कहे तोहउ से मिल लेई। चला। ए बहिनी, हाथ गोड़ काम नाई करत, बन्ना पिरात है। दवाई बुढ़ऊ के दवा, दवाई आन दवा करई। हाय रुखमणी, ओहे दवाई खातिर चलत हई बहिनी, जय दिन चलत हई, ओहे के भरोसा बा। हम तो कहत हई बहिनी, ऐसन हो बहिनी ना, हाँ। अब होता संझा। हाँ। चलबू का? बहिनी, अब होत संझा। आओ भाई, हमार नरिया ढकाई दे तू। चल। हम चली जाई। चल। ए बहिनी रुखमणी, गोजिया दई दा हमार। गोजिया दे दे। हाँ। बाकी देखा, हम उठाउब ना। अरे बहिनी, दा गोजिया। अरे मोरी माई हो। रुखमणी, हमरे फरियाद नहीं, का तू करत हऊ? अरुई हउए। अरुई है। हाँ। अच्छा। खाबू का? दई दे बहिनी, ले ले। केथम लेबू? केथम? इहन दई दे बहिनी। ले। दई दे बहिनी। भगवान तोहार भला करई बहिनी। माँ, भगवान भले के है। तू जवान हम खियाऊ, बुढ़ापा हम खियावत हऊ बहिनी। बहिनी, उठावा बहिनी। का उठाई? हमें उठावा बहिनी, हम गिर जाब बहिनी। अरे बहिनी। हे, हाथवा पकड़, हम उठ जाब बहिनी। अरे पहले हम ही उठी तब ना। चला, तू हमें उठा, हम तोहाँ उठाई। अरे रुखमणी, तोहार भगवान भला करे बहिनी। चला, हाँ, उठाओ। जैसे तब रहू, वैसे अब हो बहिनी। हाँ। अरे बहिनी, अरे राजा बहिनी, आराम, आराम से बहिनी। का बहिनी, तो गिर जाओ, हम गिरा ए, रुखमणी। अरे दसोदा बहिनी। अब जोर लगावत है बहिनी, चला उठाओ। दसोदा बहिनी। उठाओ बहिनी। अरे दसोदा बहिनी, उठ गया, उठ गया। अरे बहिनी। उठ गया। उहा जौन नरिया बहिनी ना, चल। चल फिर नाई पाई तो पर। अरे, आपन मुरैयो लेबो? हाँ बहिनी, हमार मुरैया उठावा हो। दा, दा बहिनी। चला बहिनी, ढकाई दे। ढकाई दे। चला बहिनी। ऐसा हम ना करिए, ये बन्ना या करे बहिनी। ए रुखमणी, रुखमणी। हाँ बहिनी, बहिनी, कागज डोला, सड़िया हमार जिंदाबा हो। अरे बहिनी, इतना लहबरा पहरे हऊ है। आवा बहिनी, बाबा, हे रुखमणी, कहत हई ना, ऐसा लागत हम ज्यादा जियब ना का बहिनी। चल, मर जाऊ तो बन जाए, हाँ। कई दिन से तोहर मन लग रहा मिले बिन तोहसे। आए हम मिले है बहिनी। अब चली जा बहिनी रुखमणी। जा, जा, जा। जा। हाँ, जा। जात है बहिनी। हाँ, जा, फिर जात है बहिनी। जा बहिनी, जा। पतोह जनता ही हो। चला ना, सबके घरे खा ले। अरे, जा, हमरे घर ना। कहू जी। हमरे घर खा नहीं है। चली बहिनी। जा, जा, जा तू, रुखमणी तू जा। हाँ, तू जा, तू जा। हाँ, रुखमणी तो देखात ना। हाँ, मैं देखा दसोदा बहिनी, जा। जा। रुखमणी हमार कितनी नीक है बेचारो।